बहुत देर से हेरी थे यार, पता नहीं कहाँ का, कहन ना पेड़ काटे, कहन पाँच छह जने बेचिन ना, तो पता नहीं कहाँ काटत है, कुछ समझ में नहीं आवत है कहाँ। छोटको, कहाँ हो, हो? के हो? कहाँ घुसा हो? या पेड़वा काटी था। यह वाला? हाँ, यहाँ वाला काटा है। क्या तो तह रहा तू? हाँ, काटे कुल है, पूरा बगीवा काटे। ई पुनी काट डारत है। हाँ, पुनी काट डारे। तो, कुल। तो काट डरबे हम। हाँ, और सुनो, और चाहे जहाँ लेबे तैसे अब तुहिन रहे बिल्कुल फिक्स हमरे। हाँ, तो तू हमें बतायो। हाँ, पेड़ को छोड़ा ही नाई। हाँ, बता डरबे हम। सब, हाँ, बिल्कुल। तू बिल्कुल नितरत रहो, नितरत। हाँ, अब और अपने गाँव मनई मनई हुई है तो बटुआ लायो। और? हाँ। ठीक है, ठीक है। अभी जान लो कि 3-4 दिन में का काट देखे, और ठेका दुइ तीन जगह लीन है। अरे तू बिल्कुल नितरत रहो, तब काट के गिला देबे हम। ठीक। दाओ। चली थे तो हम घरे। दाओ तू दाओ। गर्मी बहुत है। दाओ, दाओ। यही ठिल्ला बिछाई ली सोई है, सब काटत हईन है पेड़वा। मेहनती है चाहे जौन हुए। एक बिछाई ली सोई तानी के और काटे दियो। अरे बाबा। कहाँ घूमत हो, हो? अरे हियाँ सेठ जी, तू हियाँ का करत हो? अरे यहाँ बगीवा के लीन हा, वह पेड़वा कटाई तो है। हाँ। हाँ। अच्छा, बहुत दिन से दुकान जानत रहन, मिलेउ ना है। मिली का, यही कुलिमा बाझा रही थे काम धाम में बहुत। हाँ। हाँ। तो सेठ जी, हाँ। असौ गर्मी बहुत हुई। गर्मी हुए चाहे जो ना, हम्मे कवन दिक्कत है। लगवा है ना, ऐसी बढ़िया ठाट से हुए सोएब। ऐसी वैसी कुछु काम न दे, ऐसी अब की पसीना छूटी। कुछु ना पसीना वसीना छूटी, तान के हुए सोएब। अरे तापमान अबहीं 45 से ऊपर जात है, अब आगे देखियो। चाहे जितना तापमान होए तो का। जौन ई मुखड़ा है, सब झुलस जाई एकदम। चाहे जवन हुआ, ऐसी ना काम करी, पेड़े के तरे सोई, कौन दिक्कत है? पेड़े के तरे। और का? ई पेड़वा जौन है, एसी फेल की हाँ है। तो वह है, पेड़े के तरे सोई, कौन दिक्कत है? और पेड़वा जौन सब बकुलवाए डारत हो, एक तरी अब छपटियाए डारत हो, जवन टाली टाली ले के जात है, तब कहाँ तू कौने पेड़े के तरे? भैया, वो हमार बिजनेस हो। बिजनेस हुआ? हाँ, वो बिजनेस हुआ, वो हका कहाँ खत्म कर दिया? चार जने सिरजा रहत हैं वही में हैं। तो हमहू कोनो बिजनेस बतावो। हाँ, तो है, काल से आवो और का। काल से आई? काल से आओ और पेड़ काटो, एक जने हैं और तुहू आइ जाओ, हम तो मनई हेरते हैं, मनई तो ऐसा ही काम है। 400 रुपया अपन बढ़िया दिहाड़ी रुआ संझा कहीं लियो। 400 रुपया? तब और का? 400 रुपया में का होई? अरे कोनो वस बताओ कि कम से कम 1000, 2000, लाख खान आवे। लाख खान? हाँ। लाख खान मने कभो कमाने हो है? कमाने नहीं है, हम कम से कम 4-5 लाख रुपया देखे तो है। 4-5 लाख हाँ, रुपया इकट्ठा देखे हो कहूँ? हाँ, फिल्म में देखे ना है, बक्से बक्सा रुपया धरिया रहा थे पेटी में पेटी। अच्छा, अच्छा, ये सब बात छोड़ो। हाँ। तो एक काम है तोहरे लायक। बतावो। तू अपनी एरिया में पेड़ अंजादो, जे बेचत होए, हाँ। तेका हमसे तू बात कराओ, और हर पेड़े के साथे 1000 तहार कमीशन। एक पेड़े में 1000? एक पेड़े पीछे 1000 कमीशन। तो ठीक है। हाँ। हम बतइबे तू का। तो पक्का है? पक्का है। हाँ। हम सुबेरे से अइबे। अब ये एरिया में पेड़ ना रहे एको गो। हाँ। हाँ। चलो ठीक है, सब पकाई बहाई दो, लेकिन 1000 मिली हमें। हर पेड़े पीछे 1000। तो हम जाए थे थाह लगावे। जाओ और फिर। सुबेरे आए हम मिलबे। ठीक। हाँ। ई जानी लियो कि 6 महीना ई पेड़ हमार रही। हाँ। और 6 महीना तहार रही। यही में ना है। हाँ। 6 महीना हमार, हाँ। 6 महीना हमरे मेहरारू सकती, हाँ। 6 महीना हमरे लड़का के सकती, हाँ। बाकी जब तोहार 6 महीना आई तब तू लिहो। तब मने ई बताओ, सलिया में 12 महीना होत है, 24 महीना तहार रही, तो हमार कब रही का? अरे तो हुआ हमसे बात, हाँ, तोहार 6 महीना जब आई तब तू ले लिहो। तब का ले लियो? तो हम पूरे परिवार मिलके का अकबर की हन है, तो हम सुबह तो ही परिवार मिलके? आओ, वहाँ लंबा करत रहो, खींच खींच के। ओमे खाद डाओ, पानी डाओ, दुनिया रखाओ। खाद पानी डाओ। वैसे बौरा है जैसा तो यार। तब ई जब बौरत है, हाँ। तब भाई तू आवत हो पेड़वा तरा, और ऐसे पहले को बारी आयो? हम बहुत चक्कर आयन है। बहुत चक्कर आए। आज आए हो 6 महीना बाटे, तो हमार जब 3-6 महीना बीत जाए, तब तू चौथा 6 महीना पायो। 6 महीना? तब अम्मन का रह जाई? अरे यार, पेड़वा की तो बात है, तो पेड़वा तो रही। ये पेड़वा में जितना मेहनतिया तू किहो है, वसे ज्यादा हम किहेन। देखा तो एकरे चारू किनारे कितना हंगा गांजा है, रोज संझा सुबेरे आइत है। तब एकरे नीचे हग्गित है, काचित है, ऐसे कंपोस्ट खाद बनत है देसी। अरे तो हग्गेन से सब होइगा। हग्गेन से सब होइगा, तो मने हम इतना मेहनतिया करी तो तू वहां का? जब हम पेड़वा ना बैठाए तब तू हग्गे का कह लेते हो? पेड़वा तू बैठाए हो, तब वो अपने ही जामा रहा। अच्छा, कलमी आम अपने जाम जात है दशहरी। दशहरी तो हाँ, कोई खाए पी के ऐसे हग गा होई तो अपन जाम गवा। अरे तो सबे आम खात है, बिया नाई खात है कि बिया आवा हग्गा। का होइगा हो, का? अरे भैया, ये बताओ कि पियड़ जामा रहा, कोई बैठाइस नाई रहा। अच्छा, अब दशहरी। कलमी अत्ता तत्ता यह लंबा लंबा आम होत है। कलमी हुआ? हाँ। कि चौसा हुआ? नाई, कलमी। अभी बताओ, अगर फुस्सी फुस्सी छोट मोट आम हो तो इनका वैसे हम दे दे दान। बहलिया, बहलिया हो तो। हाँ, तो दान कई के इनका हम दे दे। तो का मैटर है महा कुछ? अब मैटर का है भैया, कही तो 6 महीना ये आम हतहार रही, 6 महीना हमारे, मनते ही नहीं है यार, बताओ। अमवा के देखभाल जानो खूब होत है। अरे देखभाल का के करिए रे, मेहनत करी थे भैया। तो चारी वालन जैसे हग्गा आज पासा है जान बैठे, कोई मजूर है जो लगा नहीं, नहीं। अरे संझा सुबेरे मेहनत करी थे, रोज आई थे भैया। अच्छा, हम सोची अति नीक लायक हम इनसे बतावा रहा कि 6 महीना हमार, 6 महीना हमरे मेहरारू, 6 महीना हमरे लड़का, बाकी इनके। तो मने 24 महीना भैया इन्हीं ले ले, तो तोहरो जब ब्याह होई कब्बो, तब तुहूँ अपने मेहरारू के हिस्सा लगायो। इनके दुई लड़के, एक मेहरारू है, चार मेहरारू, 10 लड़के कैले, उनके दनिये ना आवे देवा और बोलो। अब यहाँ कुछ होबे के। यहाँ करो। अब इनके एको चक्कर ब्याह नहीं बा, इनके 6 महीना लगाए जन वैसे हम। इनके बीते देव तो तू करो मेहनत। हाँ। और लाओ चार छह मेहरारू। नहीं तो हम पेड़वा में मेहनत तो हम करबे किए नहीं। वो तो दिखाता है, मैं तो वह है। पासे हो एकदम। भाई वैसे बोल, अभी बताओ बौरा है तो अब आज ये दिखाई पड़े, अभी तक यहाँ को देखा बैठाएन हम ही, हाँ। बैठाइन खाली ये रहा। हाँ। हाँ। बैठाई चला गया बस ऐसे होई। हाँ, खाए पानी तो तुहिन दे। तब बताओ। दिखाता है खूब। हम बताए दोनों जने तू लड़ो ना। तब का के? एक जुगाड़ है। हाँ। यह का तू दियो बेच। का करी? बेच दियो। हाँ। हाँ, सब झंझटिन खत्म हो जाए, ना रहा बांस और ना बाजे हारमोनिया। हारमोनिया उरमोनिया ना है, वह का काटे से पहले हम तुहका काट ही डाले। अरे तो सही बताओ, बेच दे। रोज तू लड़े आवत हो। रोज लड़ते आवत है, एका बेच के छुट्टी निकाल दी हम। बेचो और नीक दाम हम देवाई। कै रुपया देवाई देबो? यह का है? हाँ। यह का ना कुछ तो हम 30,000 रुपया कम से कम मिली। तो 5,000 इनका दे देबे, बाकी हमार होइगा, एका बेच छुट्टी ई का है भैया, आधो आध होत है कि 5,000? फिर ये यार आधो आध बतावे लागे। जब तीन हिस्सा हमार है, तब इनका एक हिस्सा, तब 30,000 बचा है। बताओ, बेचे को तो हम सुबेरे बुलाई ठेकेदार। बुलाओ तू, हम तू पैसा दो, हम बेच के छुट्टी करी, अपन हिस्सा ले। ठीक है, तो दोनों जने निपटो। हाँ। और हम एके बढ़िया दाम देवाई थे, ओका निपटवाई थे। चलो ठीक है, फिर निपटाइन दो, का कर? हाँ, ठीक है, तो हम और 5,000 पैबो। हाँ। लड़े ना, और हम जाइत है, हुआँ ठेकेदार लगे, ठीक है? ठीक है, हाँ, और का? ठीक है, जा। मिली गा आत्मा कहीं तोरे शांति। और का, कटकट करबो तब यहाँ होबे करी। जब बतावा कि 6 महीना हमार, अब फिर जब तू बैठा, तू का बखतियाई बा। तो हम बैठेबे, तू ना देखे भाले कर आओ, जाओ तू यहाँ हग्गे जात हो, हग्गे कराओ और का की ओकरे साथ? नहीं तो दुनू जन के होई तो वहाँ ना बैठा। बैठ जा तो बैठ के हग मार थो, आम शाम गिरे, घुमा गिरे, कोई खाए लायक ना है। तब घमंड से बताओ था हम हग्गन है। काट, जड़ बैठा के निरियाए काटो। अरे निचवा किनरियाए के काटो। यत्ता मशीन ले आओ और दगा बनाए दो, अंदरवा घुसते ताती हम। नहीं तो कुल काटे का चल रही, तू आयो है और मनई कहन नहा। तब ताती तो है, अल्लाह तो काटो, काटो जल्दी। जल्दी तो बड़ा करबो तो हम ततबो न करबे, हम बैठ रहबे। अच्छा ठीक है, काटो। अरे वही ये पेड़ी ना काट पायो। अरे का बताई काल यार, मनई से कहन ना, हाँ, तू अपने गाँव में कहूँ जाए, छह मनई मिले तो बटोला। चार छह मनई ना, एका छोड़ो, एक पेड़ हम आए हैं सटियाए। हाँ, कहाँ? और बहुत नीक है। हाँ। कम से कम 50,000 का है। हाँ। 30,000 लगाए ना, वह का चलो पहले झपट के काटो। हाँ। और यह का छोड़ो, ये बाद में कटी। तो ठीक है, और का? यह का मने कौनो लफड़ा उफड़ा हो तो ना, कुछ ना, काट लाज लेके चलो, उनका दाम देव, आपन वो लड़ाई मरे, चाहे जो उनका रहे, वैसे हम तुमका दाम। लफड़हिल तो ना आई है, हाँ, फ्रेश हाँ, है? एकदम फ्रेश। तब ठीक है भैया, है, छोड़ा का। छोड़ो, तू चलो इनके वहाँ पहुँचो खेते में। चलो, चलो, आप कहाँ चलत है? खेते में तो फट से पहुँचो और एक ठो पेड़ है, ओका भट्ट से काटो तो। तो चलो बताओ। अब बताए ना हो, पूछते ही चला जायो। नौवा का है उनका? राम बहोले, राम बहोले खिया दायो। हाँ, तो राम बहोले खिया, फटाफट पहुँचो तू। पहुँचो, हम आइत है। पता नहीं तो राम बहोले खिया पठाई दी तो दी। कहाँ हो, कहाँ? अरे इधर राम बहोले तो दोनों पेड़ लाग है। राम बहोले का? हाँ। हाँ, कहाँ घूमत? अरे वो ठेकेदार पठाई होता, ताते थे मैं। तू क्या हो? अब तुका आँखी ना देखा थे, टंगा लेता आन हम। ठेकेदार के साथे लइथे लकड़ी काटे वाले। केकरे साथे? ठेकेदार। कौन ठेकेदार? अरे ठेकेदार एक नाई जानता तो दंगलवा कटवाए दिन, तार तड़वाए दिन तहार। अच्छा, वह पेड़वा काटे आए हो, हाँ, वह पेड़वा बताई दिन तहार है, लाम बोले थे। यह पेड़वा हुआ, बा देखा था। तो चलो तो बताओ, अब बताई का यह हुए? वाह, वाह, वो ई ना हुए, नीब हुए। तो यह बताते बा, हाँ, यह हुए। यह हुए, हाँ, चलो काटो। तो ई कटी दादा, तो। यार। अरे कहाँ? कहाँ हो भैया? और बताओ। बढ़िया जंगले जंगल कहाँ घूमत हो? अरे घूमित का है, वो वह पेड़वा खट्टी आए रहा। पेड़वा। अच्छा, पेड़वा कटवाए अरे वो कटवाए रहे, छोटकू भाई भैया रोज खैयस करता है, तो हम कहीं ना कहीं निपटाई दो और का। अरे ओकर लाग रहा है, जो कहूँ दू टिकोरा लड़के तो हाथ भी नहीं है। सोचा तो हम हो यहाँ रहे, लेकिन वो मानिस थोड़े। अरे अब कौनो दोसर पेड़ हो तो यार दे दे, तो हम यही सोचत रहे, लेकिन का बताई वो भैया। लड़के तब दूसरे काम में जे हैं, दोरियावा जे है कुकरिया घर, तब कौन में हरियर पेड़वा बौरा है, तो ओकर कटवाए डार तो, तेरे रत्तियो भर दरिया के नाई लाग। अरे तो का बताई दी भैया। अरे आज ना करो। सोचत तो हमहू रहे कि ओका ना काटे करो। तब बढ़िया पाथी रोटी लियत हो, हम झोरा लगावत हो, गटकावत हो कटोरा भर। सही। और अगर अब गर्मी इतना आवत ही, वही नीचे से पहुड़ा बैठा जाता, लेकिन मानत नहीं है। और ये एसी और पंखा काम ना करी गर्मी में, यहाँ जवन गर्मी तपी अब की 60 डिग्री पहुंची। तो अब से सोचित है उन्हीं का दई दी पेड़वा, और का बताई। हमहू कहूँ खदर बदर चला जावा करबे। अरे तो पेड़वा रही तो लड़कियां रात बिरात अइहैं, जुड़इहैं, छाइहैं, दू ठो आम खइहैं। तो उन्हीं का दई दी कि तो और का करी? अब कुछू करो, पेड़वा रही तो अइहो कहूँ से थका मांदा पेड़े नीचे सोतइहो, जुड़इहो, वहाँ से ना करो जुलूम, वहाँ से ना करो। तू बात सही कहो, तू हमार आँख खोल दिहो, अब हम जाई तो रोक जब अब ना काटी। तो हरियर पेड़ वहाँ, अरे उन्हीं राज लिए और का? तो उन्हीं का दे दे, वो छुअट हुए, वो छुअट है, नाय समझा, तू तो समझदार है। वह उन्हीं ले ले 1000-2000 और का हुई? हाँ, घर में तुहिन एक लायकदार हो, तुहू बिगड़ जी हो, दादा, तब का करी हो, नाय तो ओका काटे ना जब हम जाई। हाँ, उनका रोको समझ से जाओ तू। और देखा तो बहुत तेज भैया, जल्दी चलो ना, वो खंडेरी डायरी पे आवा। अरे तू ए, हे, रुको हो, रुको। ये आंधी आफत कहाँ से लाया? ए, हे, रुको, रुको, रुको। रहे तो बंद करो, कि हम ना काटो भैया। अरे हरियर है मामा, तनिक तो इधर रहे दो, ना काटो भैया। और का होता? रहे दो, ना काटो, नहीं ले ले, मेरा भाई ना का, रहे दो, काटो ना। का दूसरे आए जा, ज्ञान तो दे। ज्ञान तो दे ना, कि रहे दो, पेड़ ना काटो। ठीक है? तो तू दाव ठेकेदार से बात करो ना। कौन ठेकेदार? अरे ठेकेदार। अरे ठेकेदार हम का जाने, अरे तू रहे दे। पैसवा दिन आयो है तेते। कैसे पैसा दिन? ठेकेदार थे। अरे तू सुनी हो इधर है, ए, ठेकेदार के फलान चीनी तू इधर सुनो, ये हरियर पेड़वा लाग है, ठेकेदार का नाय देखात है उनहु। पेड़वा तहार हो, तीन तय होए। अरे यह होए मन अरे देखो, पेड़वा चाहे या के होए, वो देखिन कि तू जाओ भैया, रहे दो, रहे दो ना काटो, जाओ। अरे तो ठेकेदार से बात कराए दो, तो हमरा तो आती है, बतू का तो काटे लगबे। बढ़िया हरामी, मैंने देखा तो पेड़ कितना मस्त अभी लाग है। पेड़ देखी नहीं कि सलवे सलवा है, हाँ। बोटे बोटा निकसी। अरे तो बोटे बोटा पैसा तो लिहिन ही। अच्छा तू जाओ। पैसा तो हम वापस कराई देते, तू चलो। और जौन से मतलब देते ताती ते मेहनत ते तौन ते देई। ठेकेदार तो ठेकेदार तो है। काहे दे तो पेड़ में के पैसे तब। ये ऊंच गड्डी धरे वही में सब दवाई नहीं है। ये आवत रहे तू। जाओ, रहे दो। तू आवत रहो, तो कहत रहो, मैं वही पर के चाही मालदा हुआ एकदम दशहरी। वही खात रहो, अब तो छोट नाई नीक लागत है, मनिया नाई भावत रहा कि हाँ, तब तो बकचोदी नहीं खत्म होती। बकचोदी नहीं खत्म होती तो चलो, चलो, कटी इनहू तो यहाँ ले आए हैं, एकदम बकचोदी नहीं खत्म होती। तो इनसे बोले तो नजरिया अलग होइगा।